दखिनहिया के बोला ली जाई, मोटकी दीदी पतोहिया के मुँह देखाई दे आई, नहीं तो चली गई अपने घरे, मुँह देखाई नाई दे मिली। आई दखिनहिया कान अपना हैरान ही, हम कब से एका हेरी था मिलत नाई ही। अरे मोटकी दीदी और ललकी कान कहाँ हैरान हिन, मिलत नाई हिन, कब से हेरी सा हम। आई मोटकी दीदी तो जब से पतोह पाइन तब से घर में ही निकलत नाई हिन। इतना तेल बुकवा लगवावत हिन, मालिश करत हिन, बेचारी पातर दुबर तो पतोहिया हइयो ही। इतना ओसे तेल लगवावत हिन, घर में ही नाई निकलत हिन। ए दखिनहिया, ए दखिनहिया, कहाँ रहे? अभिन तक तोका हम कहाँ हेरत रहेन? इतना कहाँ कहाँ तोका ढूंढेन, लेकिन नाई पाएन। कहाँ ते रहे अभिन तक? चल बड़की दीदी पतोहिया के देखा। आज बहुत ढेर सामान लाही, अब तो बड़की दीदी अवारी में नहीं रही है, इतना ढेर सामान पाहिन। अरे हाँ हो ललका, तू तो ठीक कहत हुआ, अभी बड़की दीदी का आई नीक के मजा। का कहा जात, इतना ढेर सामान पाइन, पतोहियो कहत बहुत सुंदर ही। दखिनाही मुँह देखायो खाई दिया ना जाकर, चलो नहीं तो कहाँ चले जाई अपने घरे। चलो देख आओ, अरे बड़की दीदी चलो खजवा ढुड़िया लड्डुइया खाए आवा जाए। हाँ चलो ललका चलो, हम पैसवा ले ली तब चली, नहीं पैसा वो तो दिए परी नहीं, छुच्छे कैसे जाओगी पतोहिया देखा। अरे हाँ हो दखिनहा, तू ठीक कहा थी, पैसवा तो ले ही परी। अरे दुलहिन तो बैठी हो, बैठी हो, बैठी रहो नीक से। ओढ़ गढ़ के बैठी रहो, ई ललकी दखिनहिया नाई है लागत है, देखा हमरे पतोहिया। रिसियाई गई का, बोलावे नाई गए, ननद के बियाह में नेवतवा नाई दिहन। लागत है ढुड़िया लड्डुइया नाई खइहैं कुल, चलो नाई खइहैं, हमरे ही बची जाई। अरे बड़की दीदी, बड़की दीदी, गोड़ धरी था। खुश रहो ललका बहिनी, खुश रहो। काहे ना अभिन तक आ रही पतोहिया देखा, रिसिया उसिया गई हो का? देखे ललकी, देखे ललकी, बड़की दीदी केतना होशियार है, नेवता देहले नहीं रही नम्मन का, मुँह देखाई दिए चली आवा गा, तो कहतीन तोरे रिसियान रही हो। बड़ी होशियार है, समनवा ढेर पाई नहीं नाते कहीं कि अब्बा है, मांगा जाए तो अब्बा ललकी दखिनहिया कुल समनवा हमार निलय न लिया। हाँ हो दखिनहा, हाँ हो दखिनहा, तू ठीक कहत हियो। ई मोटकी दीदी के नियत नाई है दिए का, लागत है पतोहिया मुँह देखइया उखइया ना देवा जा का। चली जावा जा लौट के ऐसे फिर दोबारा। अरे ललकी दखिनहिया, तोरे का रे फुसुर फुसुर वहरी बतुआत ही मुहाड़वा कई के? पतोहिया हमार नाई नीक ही का? नाही जीजी, नाही जीजी, हमरे बतुआए थे कि बड़की दीदी बड़ी ढेर सामान पाहिन। तो देखावत नाई ही, मिठाइया उठाइया नाई, जैसे हमरा पतोहिया के मुँह देखा है। तुम पैसा दिया तो तू कहते रिसियान ही ने घरे। नाही हो दखिनहा, नाही हो दखिनहा, ऐसा मजाक कर दिया। अच्छा जीजी, पतोहिया तोहार कहिया जाई घरे? अरे ललका बहिनी का कही हो, अभिन तो दिनु नाई घरे हन। बेटउआ हमार बम्बई जाए वाला है, नाते कहे थे दो चार दस दिन और रोक ले। बेटउआ चला जाए तब पठाइब, लेकिन आके मनइये कहत हैं धरो दिना धरो। हम दिना धरे के नाव नाई लेत है, कही थे हमार बेटउआ रहे तब तक पतोहियो रहे सहरिया। ठीक कहत हो जीजी, ठीक कहत हो। आजकल के बेटउए जात है बम्बई में भाग आवत है, बियाह हो जात है तब। अबहीं ना जा दे पतोहिया, जब चला जइहैं बाबू तब पठयो। उहे तो हमहू कही थन, ये लागे का पठई, लागे पा का पठई। कि हमार पतोहिया कहती हम जाबे, हम जाबे। अरे बड़की दीदी, पतोहिया से तेलवा ओलवा लगवायु, बकौआ उकौआ। अब तो आउ टन टन होइ जाबू। अरे दखिनहा बहिनी, का लगाई, बेचारी पतोहिया वैसे दूबर पातर ही, ओकर देख के डरिए लागत है। अरे जीजी, अरे जीजी, कलुआ कहा करा, हम तो बड़की माई पतोहिया का कहा जा देखब तो मुँह देखाई, हम पैसा ढेर कुल देब। लेकिन बड़की माई हम्मा का पहिले खाए वाला देई। अरे कलुआ का खाई, अभिन छोट के है, ढूढ़ी खाजा लड्डू खाई और का खाई? आई अपने चाची के देख लेई। देखाई मुँह का देई, पहिले उ देई अपने चाची के सोना, तब हम ओका देखे देब चाची के, नहीं तो नाई देखे देब। ढूढ़ी खाजा खाए देब, लेकिन चाची के देखे नाई देब, जब तक अपने चाची के सोना सामान नाई देई मुँह देखाई। ए बड़की माई, बड़की माई, हम्मा चाची नाई देखाइबे? चाची तोहार बहुत सुंदर ही, हम्मा चाची देखाओ बड़की माई, नहीं तो हम तुहार लड्डुइया खियाई नाई। तोहरे घर दुलहिन आइन तो हम्मा खियौते नाई ढूढ़िया खाजवा। तो का करबू धई के? तोहार सर घुल जाई, केका देबू तू खाए? अरे कलुओ दहिजरू पूत, तू इहे कुल कहबो, सर घुल जाई? इतना ढेर है सर घुले भरी ढूढ़िया खाया हो लड्डुइया, कब्बो सहा है लड्डू ढूढ़ी। अच्छा बड़की माई, जल्दी मुँह देखा दे चाची, हमें पढ़े जाके लेट होता, ते पान ढूढ़ी खाजा लड्डू धरे रहे, खा खाते चकिया बने। ओ कलुओ दहिजरू पूत, बुढ़वा दादा तू हइये हो। बतिया म तो बुढ़वा दादा हो, तू अपने चाची खातिर का मुँह देखाई लेके आ हो? जाओ अपने चाची खातिर तो कौनो बड़ा सामान मुँह देखाई लाओ, तब्बे हम मुँह देखे दियब तुहे। नहीं तो आज हम तुहे अपने चाची मुँह देखे दियब नाई। बता बड़की माई, बता हम का लाई चाची खातिर? अरे हम खाई था, हग्गी था, घूमी था, पढ़े जाई था, पढ़ के आई था, फिर खाई ली था, घूमी था। तो हम चाची खातिर का मुँह देखाई देई? जब हम कमाए लागब तो चाची खातिर सोने खान लाई दिया, तब मुँह देखाई दे दिया चाची। अब वही मुँह चाची मुँह वैसा देखाई दियो। अच्छा ठीक है, ठीक है, अबकी अगले वीडियो में देख लियो। दीदी बहिनी।